ये दखिनहा, अरे झट से खनवा खाओ, चले क है अपने प्यारे प्यारे सब्सक्राइबर का नाव बोले, जे कमेंट करिन है, नवा चैनल के सपोर्ट मा उतरिन है आज। ये हमार बहिनी, अरे अबहिन ये दादा खनवा लइके बैठन है हो, एक कवर खा ली, नाहीं बोली नाहीं पाइब। ये दखिनहा, देर होई हो, तू खात बाटू, अभी 11 बजे वीडियो डारे क है, और आज नौक्यो चैनलवा पर वीडियो जाई, दोनों चैनल पर वीडियो जाए क है 11 बजे दिन मा। जब देखो तब खखान रही नहीं। ये दादा हर घड़ी भुखाई जाए। या जीजी, का कहत हू दोनों जनी कनमा? अरे कुछ नाहीं कहत ही जीजी, है कहत बाटी कह दे जल्दी से खाए का आवे, चलो नाव बोली जाए सबका। अरे हम 1 मिनट मा खाए का उता है, हम खात वात देर नाहीं लागत। ज्यों बैठन त्यों खाए भयन। ये हमार भैया लोग, बहिनी लोग, नया चैनल पर वीडियो अब्बे दिन मा 11 बजे अपलोड होई जाई। ई वीडियो अलग से जोड़न है अबहिन का हमरे सब। सूचना देवे करती आप लोग का, आजे दिन मा 11 बजे एक वीडियो जुगुर छल्ला के जाई एसडी कार्टून मूवी चैनल पर और एक ठो जाई आरकेडी कार्टून वीडियो चैनल पर। अब 11 बजे जब वीडियो जाई नौका चैनलवा पर, तो हमरे लोग 11 बज के 10 मिनट पर यही वीडियोवा में कमेंट बॉक्सवा में लिंकवा डार देबे। कमेंट बॉक्सवा में जाके लिंकवा पाए जाबो और जुगुर छल्ला के पार्ट वाइज वीडियोवो में लिंकवा डार दे, पाए जाबो आप लोग। हे भैया, 11 बजे नवा चैनल पर वीडियो। मोरी मैया, बोली तो 11 बजे, 11 बजे नहीं, 11 बजे। अरे चलो हो ललका, हमरे लोग चली, इन्हें खाए के झट से आवे दियो। चलित है, अब्बे आप लोग के नाव बोले आवत बाटी हमरे सब। दखिनहा खा लिया खाना। हाँ, देखो हमरे लोग सड़की के किनारे बैठी है भैया, नाहीं तो यह कहबो सब जने धुरिये मटिये में बैठ जाए जीजी लोग। यह तो गाँव मा बढ़िया लागत है कि सड़की उड़की किनारे का आनंद लियो, घासी मा बैठ के किनारे। गाँव इतना मौज कहूँ नाहीं है। आज हमरे लोग वह भैया और बहिनी के नाव लेके आ है, जे जे सपोर्ट करे का कहिन है दूसरे नौके चैनलवा के। आपो लोग में से जे वीडियो बराबर देखत है लेकिन कब्बो कमेंट नाहीं करता, आपो लोग का हक है। मन करी तो आपो लोग कमेंट करके बताई दिया जाए कि हाँ सपोर्ट करेंगे। हमारे बहुत से भाई बहिन ऐसन है जे कब्बो कमेंट नाहीं करता लेकिन रोज वीडियो देखत हैं, उन्हू लोग सपोर्ट करिहैं। ऐसन बात नाहीं है कि नाहीं करिहैं, इतना मस्त वीडियो मनोरंजन का है तो सपोर्ट नाहीं करिहैं। हाँ, जौन जौन भैया बहिनी लोग सपोर्ट करे का कहिन है हमरे लोग का, उनका नाम लिए जाइत है। हाँ, यो बहुत जने वीडियो रोज देखाला लेकिन कमेंट कब्बो नाहीं आवत। उनहू करिहैं सपोर्ट, ऐसन बात नाहीं है, खाली कमेंटवे नाहीं करता है। आखिर ई एसडी कार्टून मूवी चैनलवा का फैन न होता है तो कैसे वीडियोवा रोज देखता? भैया लोग, बहिनी लोग, नौके वीडियोवा मा, अरे उ नौके चैनलवा मा वीडियो पड़ चुका है। बहुत सहज नाव हमरे लोग ढूंढ के लायन है, आरके कार्टून वीडियो। यह चैनल का नाम है। आप लोग इतने लिखते सर्च करा जाए, सर्च में आवे लागी कुछ दिन बाद। अभी नवा है तो सर्च में तनी कम आई। हाँ, कमेंट बॉक्स में लिंक डारी उठी आज। भैया देखो, मिलता जुलता वीडियो है सबसे, लेकिन तो हमारी स्टोरी सबसे अलग है। और बहुत लोग कहिए कि मने यह टॉपिक पर तो बहुत लोग वीडियो डारे ही, हाँ सही डारे ही, लेकिन स्टोरी हमार उनके लोग से एकदम अलग है, ना कि उन्हीं लोग का स्टोरी चुरा के डार दे, उनके लोग से बढ़िया है। भैया मिलता जुलता रही, लेकिन स्टोरी एकदम उनके सबके नाई रही। उनके लोग का करनी, घोर घोर हुआ स्टोरी आपस में राखे नहीं। चलो हमार भैया लोग, बहिनी लोग, आपन आपन नाम सुनो, जे जे सपोर्ट मा उतरिन है नवा चैनल के लिए। आयो नौके चैनलवा के लिंकवा आज कमेंट बॉक्सवा में पिन कर उठी, और वहीं जाई के आप लोग कमेंटवा जहाँ से कई जाते लिंकवा टच कई के और वीडियोवा देखा जाई। बतिया यक्का है, चाहे यहाँ एक ठू देख जात, चाहे वहाँ दुई ठू यहाँ परत रहा तो इभे एक ठू वहाँ पर है। काहे से भैया आप लोग का भेंट हमरे लोग से नाय हो पावत रहा। जब जुगुर छल्ला नैहरे चली जाती तो कमेंट आवे लागत है, जिज्जी को लाइए, ललका को लाइए, दखिनहा को दिखाइए, सुक्के को दिखाइए, दकेका दिखाइए। तो भैया वहाँ कहाँ पहुँच पइबे हमरे सब जब घर दुआर यहाँ है। हाँ, तो यही से आप लोग समझ ही जाओ कि यही नाते बना है कि सबका देखे पाओ, केहू बिना केहू तरसो ना। काहे से केहू सुखे का फैन है, केहू झिनकू के बप्पा का फैन है, केहू सलीम भैया का फैन है, केहू फातिमा का उनके मेहरारू का फैन है, केहू मुनमुनवा का फैन है। तो ऐसे ऐसे सब सबका फैन हो, तो अपने फैन बिना सब तरसत हो ना। अरे, ई एसडी भैया के मन मा बहुत विचार चलत रहा कि सबका लावे के कोशिश करी तो कौने हिसाब से लाई, तो पार्ट वाइज वीडियो चलत रहा तो हमें कैसे घुसेर दिए। तो बेचारू दिमाग लगाए कि हमार और व्यूअर्स बहुत दुखी हैं कि उनके लोग का देखे के नाहीं पाइत है, तो दिमाग लगाए कि एक ठो खोला वहीं सब आवे। आप लोग ज्यादा से ज्यादा लोग सपोर्ट में उतरी जावा जाई, बहुत बड़ा हौसला होई। और देखल जाए, नवा नवा वीडियो परे जात बा, इतना चोर लपटियाए जइहें, वही वही टॉपिक पर उठा उठा वीडियो बनावे लगिहें, सोचिहें अभी ये चैनल में नवा है, चलो लूट लियो इनके। इहे करिहें, स्टोरी लूटिहें। तो आप लोग इहे करा जाई कि मदद किहा जाई, जल्दी जल्दी सब्सक्राइब किहा जाई, जल्दी जल्दी शेयर कर दिहा जाई कि जोने आगे बढ़ी जाए। हाँ भैया, बगैर आप लोग के सपोर्ट के नाई कुछ होई। अच्छा जीजी, अब बोल दे सबका नमवा, टाइमिया ज्यादा हो जाई, दुई ठो वीडियो पार्ट वाइज पर एक है उनका जुगुर छल्ला वाला। हाँ भैया लोग, सही हो सवाई, अब बात ना ज्यादा करी, चलो नाम ले ली। देखो के के कमेंट करिन है नवे चैनल के लिए, सपोर्ट में उतरिन है, उनका नाम बोले जाए थे, सुनो आप सब। मोहम्मद इलियास भाईजान लिखिन है ओके, कि मने नवा चैनल बनाओ, सपोर्ट करेंगे। सुनीता गुप्ता लिखे ही जी जरूर। नेहा सिंह कौरव राघोपुर अयोध्या लिखे ही, नकल करके जो वीडियो बनाते हैं उनको फल नहीं मिलेगा, आप ईमानदारी से वीडियो बनाते हैं, आपको जरूर फल मिलेगा। साहिना खान लिखे ही जी जरूर, हम हमेशा सपोर्ट करेंगे। विवेक सोनी लिखे हैं, नया चैनल बनाइए, सपोर्ट करेंगे और अपने परिजनों को भी सपोर्ट करने के लिए कहेंगे। दीदी जी, बभनजोत गौरा चौकी से हूँ। चंदा बहिन जी लिखे ही, कब से आएगा न्यू चैनल? बस जान लियो, आई गा है। जैसा पहिला वीडियो डारी तैसे सबका बताई दी, मजा आई जाई। पहिले वीडियो से साथ देत ही हैं, और वहू वीडियो में आप लोग कमेंट करा जाई कि जोने यह दोस्तिया वहू रहा है, नहीं तो बाऊ हमरे लोग का वहाँ मुहाबे ना करो जो वहाँ चली जाई। हाँ, हमरे लोग का आपके साथ वहू चाही, हाँ, नहीं तो नहीं चैनल वहाँ का बंदे कर दियब। तब फिर तरसे लगी हैं हमरे लोग बिना। एक जने भैया जी हाथ जोड़े वाला डीपी लगाए हैं, लिखे हैं, हम सपोर्ट करेंगे। परवेज खान भाई जान लिखे हैं, कब से आएगा वीडियो? बस भैया जल्दी है। राकी भाई एफएफ लिखे हैं, ठीक है, ओके। एस के राज एस के लिखे हैं, ओके जुगुर छल्ला दीदी। इंडियन यूट्यूबर खुशबू गुप्ता लिखे हैं, जरूर। एस के भाई लिखे हैं, ठीक है जीजी, पहले चैनल बनाओ तो चैनलवा हम चलवइबे। आसिया अख्तर, आसिया अख्तर लिखे हिन कि किस नाम से चैनल चालू होगा सिस्टर, बताई दिहा गया आगे। फिरोज अहमद भाई जान लिखे हैं, जरूर करेंगे सपोर्ट। शिवाकांत तिवारी भैया, पहले से तैयार हूँ, लिखे हैं, मैं पहले से तैयार हूँ, आप लोग चैनल चालू करिए। अरे वाह। सुभाष कुमार लिखे हैं, ओके। माही 12 महिमा के आईडी से, हाँ सही है। जूही जूही लिखे हैं, जी जरूर। नूर अली खान लिखे हैं, हाँ बिल्कुल सपोर्ट करेंगे। दिव्यांश वरुण भैया जी लिखे हैं, हम आपके साथ हैं। असलम खान के आईडी से हिना मुंबई से, बिल्कुल सही है। एसडी किसी की नकल नहीं करता है और अपनी ईमानदारी से वीडियो बनाते हैं। आने वाला चैनल भी फेमस होगा, हम लोग आप लोगों का साथ देंगे। जिज्जी के मोबाइल से सब्सक्राइब कराए रहे असलम खान अपने जीजा के फोन से। भैया बहुत मदद करे रहे, अगर केउ नात बात मिलत है तो ये अपने फोन से हमार चैनल सब्सक्राइब करावन असलम खान भैया। भैया बहुत बहुत धन्यवाद। अरे जे कब्बो नाई कमेंट करता तेहू हमें एक से एक बहुत बड़ा बड़ा फैन है, जे अब सबसे कही कही सब्सक्राइब करवाइन है, मदद करिन है। ऐसन बात नाहीं, जेकर कब्बो कमेंट ना तेहू बात कहित है। और जे बराबर कमेंट करत है उनका तो तहे दिल से बाऊ स्वागत अभिनंदन है, दिल से कहित है कि बहुत खुशी होत है जब कमेंट में नाम पढ़ लीत है। इतना पहचान बनी है आप लोग से कि काव बताई। ई पहचान बनाए रखा जाए, दोस्ती ना तूरा जाए, बहुत दुख होई दिल मा। संतोष शुक्ला भैया लिखे हैं ओके। परफेक्ट गेमर लिखे हैं, हम आपके साथ हैं। पूजा शुक्ला लिखे हैं, हम सब सपोर्ट करेंगे और मेहनत खराब नहीं जाने देंगे आपका। अरे हमार बहिनी। मानती कुमारी लिखी हैं, एसडी कार्टून पार्ट 2 के नाम से बनाइए, जिससे चोरी कोई ना कर सके, हम सब आसानी से जान जाएंगे। बहिनी बहुत आसान, बहुत आसान और बहुत सहज नाम लइके आयन है, आर के कार्टून वीडियो। हाँ, जौने से जल्दी में सर्च में आवे, यह नाते ई नमवा रखा गा है कि सब परेशान ना हुए। आरिज खान, हाँ डालिएगा जरूर। प्रीति मध्येसिया लिखे ही, बहुत बढ़िया, नवा चैनल खुले के खुशी मा। अजय कुमार, हाँ बनाओ, गोंडा से हैं। दीपू पटेल लिखे हैं, बहुत अच्छा। निवेदिता सिंह लिखे ही कि all the best, full support. पूर्णिमा गुप्ता लिखे ही महाराजगंज से। रहमतुल्लाह अली, मोबाइल खराब हो गया है, दूसरा यूट्यूब अकाउंट बनाऊंगी। तो ये लिखे रहे, कैसे जान पाइब? रहमतुल्लाह अली भैया, कमेंट बॉक्स में पिन कइ देबा हमरे लोग लिंक। देखे उतर गई अंजू, अंजू बहिन जी सपोर्ट मा मऊ से हई, जेका हमरे लोग छोटका फरकवा पहले ही कहा जात रहा। लिखे ही कि और भी ज्यादा अब इंटरटेनमेंट होगा। वो अपने भाषा में लिखे हुई हैं भैया, नाई कह पाइत है, इंग्लिश में लिखे रही। देखो, कहित तो है कि जे कमेंटवा करत रहे, वो नाई कह पावत है, तेहू हमरे लोग का मानत है बहुत दिला से, तब तो कमेंटवा आए। आर जे साहनी भैया जी लिखे हैं, हाँ हाँ, न्यू चैनल चाहिए, प्लीज बताइएगा। शुक्ला राज नारायण भैया लिखे हैं, हाँ बनाइए, आप सबकी आवाज़ बहुत अच्छी लगती है। सही कहो भैया। दादा गेमिंग, नया चैनल चाहिए, कौन से दिन पर खुलेगा? जे एम के पावर से लिखे हैं, जी बिल्कुल, हमारा फुल सपोर्ट रहेगा। राजेश कुमार लिखे हैं, हाँ दूसरा चैनल चाहिए। डिम्पल तिवारी जी, बिल्कुल, और मजा आएगा, आपके चैनल की आवाज़ दमदार है। बहुत बहुत धन्यवाद बहिनी डिम्पल। सालू गुप्ता, न्यू चैनल चाहिए। नूरजहाँ जी, बिल्कुल हम सपोर्ट करेंगे। जया सिंह जी, बिल्कुल सपोर्ट करेंगे। रेनू राज लिखे ही, हाँ बनाइए। राजेश जायसवाल, वाह तब तो और मजा आएगा, मैं तुरंत सब्सक्राइब करूंगी। हे राजेश जायसवाल के आईडी से केउ लेडीज बहिन जी लिखे ही, अपन नमवा नाई लिखे रही। संतोष शुक्ला भैया लिखे हैं, हाँ बनाइए, लेकिन आवाज मत बदलिएगा। हाय रे बाप, अब तो मेहनत और करे परी हमरे लोग का, यह वजिया वो हम रही। अरे दद्दा रे दद्दा, चलो भैया ही आवाज दिया। फराह खान, हाँ चाहिए दूसरा चैनल। विनोद कुमार प्रजापति भैया बस्ती जिला से लिखे हैं, न्यू चैनल चाहिए। जेबा शेख, जेबा शेख, हाँ चाहिए न्यू चैनल। अरे वाह। इमरान अली, दूसरे चैनल पर वीडियो आएगा तो और मजा आएगा। मोहम्मद आसिफ भैया जान लिखे हैं, दूसरा चैनल डालिए मनोरंजन के लिए। रूबी भट्ट पंडित बहन जी लिखे ही, हाँ बिल्कुल। देखियो भैया उतरा था, सब सपोर्ट करती, बड़ा दिला खुश होत है। ऐसे सब है का करें, जब चोर लोग वीडियो चोरावत है तो सब सोचत है लाओ एसडी भैया का ऐसे बेचारू का सपोर्ट कइ दी कि इन्हें आगे बढ़ाई। बढ़ाओ भैया आगे, हमें तो सब्सक्राइबर बड़ा धीरे होइ गए। संतोष विश्वकर्मा भैया कहिन है, हाँ चाहिए, इंतजार रहेगा। नाम नाजिया खातून, मजा आएगा, दूसरा चैनल बनाइए। अनुराग यादव के आईडी से सुनीता लखनऊ से, बनाइए न्यू चैनल। गरिमा पांडे मुंबई से, गरिमा बहन जी लिखे ही, हाँ बिल्कुल बनाइए, हम आपका वीडियो रोज देखते हैं लेकिन कमेंट नहीं कर पाते हैं। और आगे लिखे रही कि इस चैनल पर भी सपोर्ट करेंगे। बहुत बहुत धन्यवाद बहन जी। मोहम्मद अशफाक सिद्धार्थ नगर बासी से, मैं आपका हर चैनल सपोर्ट करूंगा और मजा आएगा नए चैनल में। शुक्रिया भाईजान। रुचिका साहू बहन जी कपिलवस्तु से, जी हाँ चाहिए नया चैनल। पूजा सिंह, ठीक है बनाइए, हम और मेरी मम्मी रोज देखते हैं आपका वीडियो। चांदनी निखिल ब्लॉग, साथ देंगे, बनाइए। अल्ताफ अंसारी, बहुत ही अच्छा और मजा आएगा, जल्दी नया चैनल बनाइए। तहेरा बनारस से, अच्छी अच्छी वीडियो डालना। तहेरा बहन जी का बहुत कमेंट आवत है। हाँ हाँ, पढ़ी अच्छी अच्छी कमेंट। ओहो, भुलाए गए। हाँ, पढ़ी खूब बढ़िया बढ़िया वीडियो बहनी तहेरा। नूरुल्लाह शेख, हाँ चाहिए न्यू चैनल। रानी वर्मा, हाँ चाहिए नया चैनल। सौरभ भाई कहे हैं, हाँ न्यू चैनल चाहिए। मधु फैशन डिजाइनर, हाँ चाहिए चैनल, जल्दी बनाइए। राजू गुप्ता, नाइस चाहिए, इन्हू मांगे हैं। ऑफिशियल आदित्य उपाध्याय, आप लोग दो जगह पर दिखेंगे और मजा आएगा। अन्नू कोरी अंजलि दिल्ली से, आप लोग बहुत अच्छी हैं, बनाइए एक न्यू चैनल। मुस्कान गुप्ता बस्ती से, नाइस। अभिजीत यादव, हाँ जुगुर छल्ला दीदी, अच्छा रहेगा नया चैनल। प्रमोद सोनी, प्रमोद सोनी भैया जी कहे नया चैनल का लिंक भेजिए। अरे भैया प्रमोद सोनी, भेजबे। सचिन विश्वकर्मा, मधु विश्वकर्मा कटया प्रतापगढ़ से, हम सब सपोर्ट करेंगे और वीडियो आपका मेरी पूरी फैमिली को पसंद आता है। राज बहादुर, बहुत जल्दी दूसरा चैनल बनाकर लिंक भेजिए। आरपी गुप्ता के आईडी से पिंकी गुप्ता, खेम राजपुर, परशुरामपुर, जिला बस्ती से, जरूर आपका सपोर्ट करेंगे। साकिर अली भाईजान, हाँ नया चैनल चाहिए। कैफ शेख भैया लिखे हैं, हाँ डालिए नया चैनल, हम लोग एसडी कार्टून के बहुत बड़े फैन हैं। शाहिद कुमार, बहुत बढ़िया बनाइए। जेबा जहाँ शेख, हाँ न्यू चैनल चाहिए। शिवाली गुप्ता लिखे ही, बिल्कुल नेकी और पूछ पूछ कर। बहुत बढ़िया कमेंट रहा। मातेश्वरी बहिन जी मिश्रा हुए के आईडी से नीरज मिश्रा, हाँ बढ़िया है बनाइए। अशफाक अली, हम आपके साथ हैं, साथ जरूर देंगे। आंचल गौड़, हाँ दूसरा चैनल शुरू करिए। बहुत बहुत धन्यवाद आंचल गौड़ बहिन जी। सुहानी लाइफ स्टाइल से, हाँ नया चैनल चाहिए। रईस अंसारी, न्यू चैनल चाहिए। बसंत लाल, बहुत बढ़िया बनाइए। सायरा बानो अंसारी, न्यू चैनल का लिंक भेजिए। आजम खान भैया जी लिखे हैं, अच्छा कर रहे हैं, किसी के लिए तरसना नहीं रहेगा। हाँ सही बात है अजाज खान भैया जी। और रेनू राज बहिन जी लिखे ही, हाँ बनाइए न्यू चैनल। रामू प्रसाद भैया जी बदरीपुरवा बहराइच से, बहुत अच्छा है, सब लोग एक साथ में दिखेंगे, मजा आएगा लिखे हैं। रूबी द्विवेदी लिखे ही, बहुत बढ़िया। गुलाब चौहान भैया लिखे हैं, हाँ। आमान खान भैया लिखे हैं, न्यू वाला चैनल, हाँ कि मने चाही। अश्विनी यादव जी लिखे हैं, जी चाहिए नया चैनल। श्री राम निषाद आजमगढ़ से, साधन पट्टी गांव, हाँ न्यू चैनल चाहिए। फरीहा खान, नूर खान, ये भी ठीक है। वैसे दूसरे चैनल का क्या नाम रहेगा? बताई जाई, बतायु गए आपका। देखा गा वीडियो आगवा पता चला होई। देव यादव, हाँ हमें चाहिए। नुजेहत खान बहिन जी एमपी लिखे ही, हाँ बनाइए नया चैनल। हम जितना एसडी को सपोर्ट करेंगे उतना इस चैनल को भी करेंगे। बहुत बहुत शुक्रिया। जय श्री गुप्ता मुंबई से, हाँ मजा आएगा, स्टार्ट कर दीजिए। राजेश कुमार, हाँ चाहिए। शिवानी यादव, यस यस, इंग्लिश में लिखे ही कि मने हाँ। निघाट परवीन निघाट, सपोर्ट करेंगे। आजम खान भैया जी लिखे हैं, हमें और हमारे हस्बैंड को आपके नए चैनल का इंतजार है। अमजद खान भैया के आईडी से उनका वाइफ, उनका पत्नी लिखी है, लेकिन आपन नाम नहीं लिखी कहीं, हमें और हमारे हस्बैंड को आपके चैनल का इंतजार है, लिंक भेजिए। रहमतुल्लाह भैया जान लिखे हैं, हाँ आप चैनल खोलिए, हम हमेशा आपका साथ देने के लिए तैयार हैं। निशा भारद्वाज लिखे ही मुंबई से, हाँ जी चाहिए न्यू चैनल। गगन कसौधन, हाँ खोलिए, किस नाम से खोलेंगे बताइएगा भैया, बतायन। असलम खान, बहुत बढ़िया, न्यू चैनल का इंतजार रहेगा, न्यू चैनल का नाम बताइए। इकबाल अंसारी भाईजान के आईडी से महिमा खातून, हमें न्यू चैनल चाहिए। धर्मेंद्र कुमार मौर्य हैबतपुर भदोही से, नए चैनल का स्वागत है। अहमद खान के आईडी से धनौरा जिला सिद्धार्थनगर से न्यू चैनल का स्वागत है। सरफुद्दीन खान भाईजान लिखे हैं, हाँ जल्दी चैनल का नाम बताओ आप, हमें इंतजार रहेगा। और बाबा स्वीट मिठवल बाजार से, सिद्धार्थ नगर से लिखे हैं, फैन हैं, जल्दी भेजिए चैनल का लिंक का इंतजार रहेगा। हाँ भैया, भेजब। रीना दुबे, चालू करो, हम सब्सक्राइब करेंगे। बहुत बहुत शुक्रिया बहिन जी। यूपी ब्लॉगर अम्मू, अमोघ त्रिपाठी उर्फ अम्मू, बस्ती वाले, बनाइए नया चैनल। कमलेश मिश्रा, न्यू चैनल चाहिए। संतोष शुक्ला लिखे हैं, ओके, कि उन्हें सब्सक्राइब करब। नाज मिर्जा लिखे ही, हाँ, दूसरा चैनल चाहिए। शुभ यदुवंशी, अच्छा कर रहे हैं न्यू चैनल बनाकर। गीता गुप्ता के आईडी से रीता गुप्ता, आसाम अरुणाचल प्रदेश से खुशबू, शिवम, नीलम, अजय, अरविंद गुप्ता, न्यू चैनल चाहिए। घर भर सपोर्ट में उतरि आए भैया। ड्रीम इलेवन लाइट के आईडी से प्रहलाद चौधरी, गऊ खोर बस्ती, चैनल का नाम तो बताओ। हाँ भैया, बताइब, लिंकवा तो डरबे करब, देखेव आप लोग। राहुल गुप्ता, नया चैनल बनाइए, हम सब सपोर्ट करेंगे, गोरखपुर बसंतपुर से हैं। चलो भैया, अब आज नाम बोल उठा शेष लोग, यही कमेंट में जेका सपोर्ट करे क है, तो यही वीडियो के कमेंट में आप लोग सपोर्ट कइ दिहा जाए कि जौने नाम उतारे में आसानी होइ जाए। और नवा नवा वीडियो में नाइस वीडियो या और कुछ लिखा जाए, लेकिन यह वीडियोवा में जेका जेका सपोर्ट करे क है, जे जे सपोर्ट में उतरी, तो यही वीडियोवा में कमेंट कइ दिया जाए, तो वनहू का नाम आगे बोल देबे। और अब चली था हमरो लोग, टाइम होइ गया है, दुइ दुइ वीडियो पड़े का, बड़ा काम पड़ा है भैया लोग। और चैनल का नाम तो आप लोग का पता चल गया है, बहुत लोग कहे हो कि चैनल का नाम बताओ, तो बताई था आरके कार्टून वीडियो। बहुत सहज नाम है, जल्दी सर्च में आवे लागी। आप लोग का आशीर्वाद बना रहे, हमरे सब आगे बढ़ी। आप लोग के साथ के बिना कुछ नहीं हो पाई, आप लोग साथ दिहा जाई। और बहुत जल्दी जल्दी सबका नाम बोलेन है, माफी दिहा जाई। बहुत बड़ा वीडियो होइ जात ही नाते ज्यादा बात ना कहि के जल्दी जल्दी नमवा बोला गा है। कुछ गलती वलती भय होई तो भूल चूक क्षमा करा जाई आप सब। हाँ, हमहू का क्षमा कइ दिहा जाई आप सब। चली था फिर वीडियो मा मिलबे, नौको वीडियो देखो, यहू देखो, कुल जगह आप लोग मनोरंजन करा जाए।